अम्मा, सुनो। का कहती है बिटिया? पर्स वर्स टांगे काहे खड़ी है, बजारे उजारे जाबे है का भौजी के साथे? बजार ना जात ही, हम जात ही अपने घरे। अब बच्ची क हियाँ छोड़े जात ही, त ध्यान दिहु बच्ची के। नंगान ही कि इनका 30,000 के मोबाइल चाही टच वाला। तो अब जाबे त इनके बाप से कहबे, जनती नहीं यहाँ तरह पैसा बचत ना है हमरे, तो हो सके तो अपने पेंशन से देवाई दिहु, और ना हो सके तो कुछ हम करबे, कुछ तू कई दिहु। अब कुछ का, तुका आधे ज्यादा देक परे, हम बहुत 5-5 हजार दे पाइबे, दे पाइबे, लेकिन अब ये नंगान ही, इनका टच फोन चाही तो चाही। हाँ, नंगान ही तो अब करे इनका परे, दे इनका परे। हमें अबे पता ना है ना बिटिया कि हमरे खाता में केतना पैसा है, का बताई दे कैसे। अब बेटवन से बातचीत करबे तब उ करबे, तुहें फोन करब कि देवाए पइबे या केतना दे पइबे, उ बाद में बात होए। कहि दा नंगा है ना, जल्दी इंतजाम करावा जाए। ए दीदी, बुरा ना मानू, एक बात कहबे। एक बात ई है कि अब इनके उमिर ना निकल जाती है 30,000 के फोन चलावे का। अब बहुत उमर परी है। अबहीं इतना कौनो जरूरी ना है कि 30,000 का फोन चलावे, जवन मांग ले तवन देवावा जाए। ये तो अच्छी बात ही ना है कि बिटिया बेटवा जौन डिमांड रखे ओका पूरे करा। लेकिन नंगान ही तो भौजी देवाइन का परे ना, दुइये मनई देवावत है, चाहे ननियौरे वाले देवावे, चाहे अजियौरे वाले देवावे। तब अजियौरे वालेन का तरह भूते नाई है भाई, बियाह नंद के भा रहा। अब इनके बुआ लेहे यहाँ 30,000 का टच ते नहु नंगान ही, तो न होए इनके नानी देवाए देइहैं। हाँ, नानी के रुपया के पेड़ लागे ना, हिलाए देइहैं, जुड़ते झर जाए रुपया, बिन ला, बटोर ला, फोन ले ला। एक बार का नाही ना कह सकती हैं बूढ़ा। अब हमार सबके लड़के 10 रुपया के गोली मिठाई मांग ले तो नाई देती। अब मलाई वाले खातिर केतना महाभारत बा ललका के लड़कन मा, हमरे लड़कन मा। नाई मजाल का हो रहा कि 10 रुपया दे दे, 5-5 के दूनो लड़के ले ले। और तब 30,000 के फोने का कब आए नाई करती यहाँ। हाँ, दबावे के परे, हाँ, दबावे के परे। नाही, उनके ताए तो पावे बिगहा बेच दें। ई कवन बात है? हम तो सीधे कहबे कि आपन बिटिया बेटवा, बिटिया अपने घरे लइके रहे तो ठीक है। ननियौरे में लड़का रखे ना चाही, ननियौरे में लड़का रखे बिगड़ जात हैं, बर्बाद हो जात हैं। लेकिन के समझावे? अबे बोल दे तो कहिहैं हमरे नतिनिया के देखे जरत हू, बरत हू, और दीदी का ना जनाता है, सयान सयान लड़का ननियौरे ना रखा जाते। तोहरा सब कुछ ज्यादा नाई बोलत यहाँ, अतना बोलत ताई के कहिसी, आपन मुंह बंद कइके रखा। अबे हमार महतारी जियत ही, हमार महतारी अपने पैसा से ले, तोहरे सबका नाई बोले जरूरत है। और तोहरे सबका लड़कन के करम ऐसे है जौन नाई लेती। हमार बिटिया बढ़िया टॉप क्लास में पढ़त ही, लिखत ही, तोहर लड़के में पहली गदैली में उनका का दबाई दे। अरे कुछ लेक लिए कुछ करे खुआत है। हमार बिटिया तरह देखा 9th class में अतना नीक नंबर लाए रही, अब 10थो में लियाए, ये लिए नानी खुश होइके देइहैं। तो अब हम सोचत ही कि अब हम फोने के टेंशन दूर कर दी, जौन हमार बिटिया इतनी मेहनत करत ही, ओके नानी फोन देवावत ही। Thank you so much, नानी। I am feeling proud of you. Thank you, thank you. अच्छा तो अम्मा हम जात ही, तनी ध्यान राखियो। ऐसा तो हमरे बिटिया चिढ़त है, कोई ज्ञान देइहैं, लई जाओ अपने घरे राखो, ननियौरे में लड़का बिगड़ जात हैं। कोई कुछ कहिए, कोई कुछ कहिए, हमें तोहरे ऊपर भरोसा है। तनी बच्ची खातिर सेब अनार मंगाई देवा कियो, कौनो मेर पढ़ी लिखी ले पली जाए, आ बिना फल के ये ना उराती। सवेरे के नाश्ता थोड़ा अच्छा हेल्दी बनवाए के दियो, और खाना पानी देखती नहीं अम्मा। अब कमजोरी हो जाती हैं, जब कमजोर हो जइहैं तो पढ़ी ना पइहैं। बिटिया के हमरे ख्याल राखियो, जात ही मैं। रुपया पैसा कुछ देबे न भएन, साड़ी कपड़ा ऐसे कैसे जाए लागा तू? हुआँ चार मनई के बीचे में का कहिए तुका सब कि नैहरवा गए रही, कुछ पउबे नाय भए। ई सब ना करा भाई, ये हमें बहुत बेकार लागत है। आज तो जाती है, आज के बाद अस ना जायु। अच्छा सुना, एक काम है, अबे तोहार बड़के भैया जब अइहैं तो हम पेटीएम कराए देबे, तू पढ़ि लियो लम्बर उनके, आय? हाँ, मिठाई का पैसा, साड़ी के और विदाई पेटीएम कराए देब, गवहियो के सब भेजवाए देब, ठीक है? Thank you नानी, thank you. हमरे घर मा एतना अन्याय है, एतना अन्याय है, पूछा ना। पतोहन के लड़िकन का देखे बूढ़ा का आँखी फूटत है, और बिटिया के बिटिया दिया राखे बिना मरी जाए रही हैं। अब 30,000 का फोन खरीदे जात ही। ए अम्मा, अगर बच्ची के लड़कन का ताईं सेब संतरा अंगूर मंगायु, तो हमरो लड़कन खातिर मंगाई दिहु। अब्बे देखियो ना, मंगाई देई थी पूरे घर के लिए, तोरे खातिर मंगाई देब ना, उनके लड़कवन खातिर। यह परसन ताप हमरे बिटिया के लड़का का है, या मेरे, हैं? तोहार लड़का तो यहीं धसे मरे जात हैं, वो तो कुछ एक दिन का है। तोहार लड़का तीसों दिन लीलत हैं, उनके न देखाए पेट ग्वाड़, चाहे जतरा खाए लेइहैं, समझू? काहे ना मंगाए देबू? उनके लड़कवा जब यहीं पढ़त हैं, तब कहाँ चार दिन का यहाँ? वह तो पता ना कौने साल पास कइ के जइहैं। सुने चला अम्मा, फिर ना कहियो, तीनों जनी एक मुँहे बिटिया के विरोध हमरे करत हैं। तनिको कमजोर भई बिटिया हमार, तनिको करिया भई, तनिको ऊ भई, कमजोरी आई, तो देख लियो, हमसे बेकार इनके सबके लिए कोई न होए। हम बहुत बेकार इंसान है, जानती नहीं यहाँ। हम अपन इनका ना बख्शी तो दूसरे के का बख्शब, वही बात यह है। अच्छा, जा, जा, तैयारी करा। बच्ची का, ए बिट्टी, ले जा अपने मम्मी का रोडे तक छोड़ आवा, टाटा बैठा आवा। दुई मेर का टाटा जात है, एक आगे का जाए, एक तोहरे घर का। जौन तोहरे घर के लगा का जाए, वही पे बैठायु। अब तोहरे मम्मी अथरा नहीं पढ़ पउती अंग्रेजी अंग्रेजी। ठीक है नानी, जाइत है हम। हमरे लिए ना मैक्रोनी बनाए रहो, आइत है बैठाए के हम। देखी जीजी, का हाल यह है इनके। बिटिया के ताईं बूढ़ा के है धन, हमरे सबके खातिर ना है। वह तो बोले है, वह बोले के बाद छरछरी लाग गए है एकदम। कहा थी कि बिटिया के लड़कवे जल्दी चला जइहैं, पतोहिया के लड़कवे यहीं रहिहैं। एक बात पूछा चाहित है कि तोहार बिटिया के लड़कवे जब से भए यहीं यहाँ, तो का चला जइहैं, का वो यहाँ रहिहैं? तोहरे लिए तो बिटिया बेटवा बराबर भा है ना, जैसे बिटिया के लड़कवे रहत हैं, वैसे बेटौना के लड़कवे रहत हैं। कब्बो कहूँ जाबो ना करते। हमार लड़के तो कहूँ मौसी खियाँ चला गए, नानी खियाँ चला गए, तोहार तो कहूँ ना जात हैं। बिटिया वालन के जैसे हुआँ घरे में जगह ही ना हुए। वह तो मामी, खाना वाना बनि गा? बनि गा हो तो लावा दे दा, कॉलेज जात ही। अबे तो ना बना बा, अबे कहाँ से बन जाए? अबे दुअरवा से अउती नहीं, तोहार मम्मी जाए लगी, हुआँ खड़ी हो जात गए। चाह पानी बना रहा है और कुछ ना। तीन तीन जनी यहाँ कौनो काम का ना यहाँ, नहीं तो ना खाना ना पानी टाइम से कुछ ना। तीन मूड़ी गिनावे खातिर यहाँ एक पैसा टहल ना करती, दिन भर बकवास एहर ओहर ज्ञान बतावत रहत ही। तीने जनी काहे कही? तीन जनी तुहू अहा, तोहार मम्मी, तोहार नानी और तू, तीन जनी तुहू तो मेहररुआ अहू, या अपना का मर्द लगाए हा। मान ले हम तीन जनी कौनो काम के ना यही, तो तुहिन कुछ कइ लेवा करा, कम से कम अपने खाए भर के कइ के चली जा करा, तबो बहुत है। तो कौनो नान के लड़िका नाई लागी है। यह सुन के पितकोप लागत है। बात ऐस बोलत जात ही जैसे पूरा घर संभारे हैं, न कौनो काम के, न काज के, दुश्मन अनाज के। ए, छोट मुँह बड़ी बात न बोला करा, भैनी भैना, भैनी भैना केस रहा, समझी? फालतू बकवास न करा करा। यहाँ आया हाँ सास नंद बने, ए, नहीं तो। अतना तो इनके महतारी नाहीं बोलत रही कभो, जतना ये बोलत ही। अब वो बोले सीख गई जब से बियाह गवन भा। नाहीं, जब तक बियाह गवन नाहीं भा रहा, कुछ नाहीं बोलत रही। अब ये तो बिल्कुल नहीं मूड़े पे चढ़े हैं। महतारी का बोली है, महतारी का कुछ आवत रहा, उनका उल्लू बनाए के राखत जात रही। हम ट्रेंड ही, पढ़े लिखे ही, वे पढ़े लिखे रही। उनके में हमरे में जमीन आसमान का अंतर है, समझू? महतारी से हमार तुलना न करत जाए। लाओ हाँ, बड़कई मामी, 1000 रुपया दे, जाइत है हम कॉलेज का। का होए 1000 रुपया? का होए? फीस लागे। फीस तो तहार मामा भरि आए रहे। कवन फीस अब? कोई और का जा उल्लू बनावा, हम्मे ना बनावा करा। हमरे लगे ना है रुपया उपया फालतू का। अबे नानी का बोलाई थी, तोहार सबके जौन ई कतरनिया जबान चलत है ना, कौनो काम काज के नाय बाटू, अबे बतवाई थे। बलाए ना लेतियो, के डेरान है नानी का तोहरे, बलावा। धमकी तो ऐसी दे रही है जैसे नानी इनके तोप ओप होइहैं, उड़ाई देइहैं जोर तक। नानी की बदौलत आज मूड़े चढ़ी है। हाँ, नहीं तो यहाँ शकल ही ना देखावे पौती, जौन हियाँ के मलकिन बनी बैठी है। अरे, का होइ गया हमरे नातिन का, बतावा, का होइ गया, का होइ गया? बतावा ना। तीनों माई लोग हियाँ एक अच्छा कुछ कहे हइया हमरे नतिनी का। का के कहिस, आजे महतारी के आजे से रोवावे लागी। हफ्ता 10 दिन में एक दिन रोवाए बिना इनके सबके चैन ना रहत। नीक नीक कॉलेज जात रही पढ़े के लिए। अब बीच में कुछ बोल दिही दूनो जनी, तीनों जनी। देखा नानी इनके सबका, ये सब ना खाना नाहीं दी, रुपया मांगे, रुपया नाहीं दी, ऊपर से कहत ही अपने घर का जा। पहले तू आंसू पोछा, आंसू पोछा, चुप रहा। कतना रुपया मांगू, हम देबे। आ खाना किया नाहीं दीस? केकरे बाप के एतनी औकात ही जौन हमरे नतिनी खाना ना दीस? हमार घर दुआर, हमार सब सामान, हमरे बिटिया खाना ना मिले हुए। के आए? इन्हीं तीनों जनी की वजह से हमरे आंसू बहत है। यही तीनों जनी हिटलर भया। यही तीनों जनी मिलके मना की न खाब है न रुपया है, जाओ अपने घर का। ये झूठ बोलत है अम्मा, हमरे सब मना नाहीं कहेन, हमरे सब ई कहेन कि तोहरे मम्मी जाए लगी हुआँ खड़ी होइ गई, अबे नाहीं बन पावा है, अबे कुछ ना बना। तो ये उल्टा पुल्टा बोली ही कि तीन तीन जनी यहाँ न काम के न काज के, दुश्मन अनाज के, हेन तेन बोली, बहुत कुछ कही। आ उल्टा हमरे सबका कहत यहाँ, और तू वह जुरते माई बाप पर चढ़े लागत हो। हमहू सबे तब कहेने कि तीन जनी त तुहू अहा, नानी, नातिन, महतारी, तुहू सब काहे ना कह डर तू? अपने खाए भर के त बनैले, अतनी बात भय भाई, बस। केहू कुछ कहे ना, बिना मतलब बुलुक्का छानत ही त छाने। इनके आदत होन जाती है। अतना मूड़े पम्मा ना चढ़ाओ, नाहीं काल का रोबू। बिना मतलब के बात बनाए रही हैं। हमरे सब तो यह कहन कि भाई नाई बना है, ना रुपया है हमरे लगे। 1000 रुपया काव करिए, कहा थी फीस देबे। फीस जब इनके मामा भरि आए रहे तो कौने बात का फीस? हजारे रुपया मांगे बाटी ना, 1000 के बदले 2000 देब। तब तोहार सबके छाती फाटे, जौन जरावती है हमरे नतिनी का। अबे जनती ना हम्मे कि हम कतने रुपया वाली यही। इनका तू 30,000 के फोन एक सोचत हूँ, हम आईफोन दवाई देब, अगर तोहार सबके यह बोली रह गया तो। केकरी ताईं आईफोन खरीदत यह माई? केकरी ताईं खरीदब? अपने नतिनी खातिर खरीदत ही। हाँ, कॉलेज पढ़ेला, इतना इनके सबके जलन है, कबो रुपया न दइहे, कबो खाना न दइहे, ई कौन बात है? खाना के तो नाहीं, लेकिन जवन फोन इनके है ना, वह अब हम छोड़ लेबै। खाना के तो हम नाहीं मना करित कि खाना ना दिया, खाना तो कौनो बात ही नाहीं ना, लेकिन फोन इनका ना मिले, इतना अच्छे से जान ला। काहे, तोहार मेहरिये तुहू का सिखाए दी, हमरे बिटिया नतिनिया खिलाफ भड़काए दी, जवन ई बोली बोलत ह? आज तक तोरे बड़े भाईन के नाई हिम्मत परी हमरे आगे बोले के, अब आए हा तू आज बकवास करे। तोहे कहे से न छोरी लीन जाए, छोरी के देखावा। हम सब केहू मेहरी के कहा मनबे ना करित, सुनबे ना करित, और ना उन्हन ई सब बात हमसे कहें। लेकिन एक बात तुहसे कहि देत ही कि इनसे पूछ लउ, 1000 रुपया काहे के मांगी जात रही, कहाँ जाती रही, और ये कितनी बड़ी बैग तैयार किहे हैं, ये कौने तैयारी मा हैं, इनसे जरा पूछा। काव कहत है मामा? बच्ची, ई का बात, ई बतावा। हाँ, हाँ, सही सही बताए दे। हम बतउबे तब बहुत बात बढ़ जाए। हम बहुत ज्यादा आज हमार दिमाग खराब भा है। हम इनके सब करतूत देखत ही, सब जानत ही। हाँ नानी, हम आज ना घर छोड़ के भगबे रहन। आ तोहार जौन कुल गहना वहना है, वका लइके जात रहन। बस कैश रुपया नाय रही ओमा, नाई हम निकल गए भाई एक लड़का के साथ है। अब वह लड़का एक नंबर का लफंगा है। हाँ, जेकरे साथे तोहार बच्ची जाती रही ही, यह मूड़े पे चढ़ाए हा। चुपचाप इनका इनके घरे भेज दे ना, इनके बाप तो ना तुका जिए ना देइहैं, जब इनके बिटिया के साथे कुछ गलत हुए तो। अरे मोरे भगवान, ई का कहत यह बच्ची दुलारे का ई? हम तो सोचन चार अक्षर पढ़ लेबू, लिख लेबू। बिटिया जात यहू जब तक हमरे घरे यह सुख कैला, न जाने कवन सा घर कैस मिले। एह प्यार के तू ई नतीजा देहे यहाँ। जा तू अपने घर का बहिनी, अब्बे तोहरे महतारी पहुँची न होइया, हम फोन केहे देत हवे तुहूँ के लइके जाए। हम ई ना करवाए पउबे। प्यार करे, दुलार करे का मतलब ई हुअत है कि प्यार से पढ़ा लिखा, खा पहिरा। गलत काम करे के नाय, हम अपने बिटियन के एके छूट नाय देन। एके मतलब हमार पतोह सही कहत रही कि ये फोन के गलत इस्तेमाल करत ही, चुप्पा चुप्पा बतलात ही। लेकिन हम सोची ये सब इल्जाम लगावत ही, जरत ही तोहका देखे। और पतोह कुछ नाय कहती तबो तीन के तेरह तू बनावत हू, लेकिन जाए द्या, कौनो बात ही नाय, उ सब तो एक नॉर्मल बात रही, लेकिन जौन ई फैसला तू केहे आई, हम्मे बर्दाश्त नाय ना। ए ललका, तनी इनके महतारी का फोन कइ दा, हमें इनका लइ जाए, हम ना राखी पउबे इनका। हम वही लड़का के साथे शादी करबै नानी, और केहू के साथे ना करबै। हाँ, शादी ना तो तोहार हम बर्बादी करबै। जब मामा कहत है उ लड़का लफंगा है तो हम अपने बेटवन पर आँख मूंद के भरोसा करित, हमार बेटवे झूठ नाई बोलते, समझू? और हम तोहार शादी करे के वाली के हुई थी, ओका करे तोहार बाप पिती, तोहार आजी बाबा, हम केहू कुछु ना हुए। परधन जोगवे मूरुख, हम होइ गेन पा मूर्ख। तुका तरह खवाएन पहिराएन, इतना पढ़ाएन लिखाएन, अब आज देखा तू हमहिन का चूना लगाए के भगबे रहू। सही कहा यहाँ सब लोग, बिटिया के उनके ससुरे में जौन होए पावत होए बहुत मदद कइ दे, लेकिन उनका नैहरे में ना राखा, ना उनके लड़कन का राखा। उनका राखा तो जाना बदनामी, और लड़कन का राखा तो जाना उनके बर्बादी। यही लिए बिटिया के लड़िका कभो नैहरे में नाई राखे के चाही, वहीं राखे, रहे अपने घरे, अपने माई बाप के लगे। हियाँ दुलार दुलार में ननियौरे में लड़िका बिगड़ जात हैं। ई बात सही कही गा रहे लोग, हमहिन का नाय भरोसा रहा। आप सब बताइए वीडियो कैसा लगा, और लाइक, कमेंट और शेयर जरूर करत जइहें।